हेलो, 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 माइक सही नहीं बोला। हेलो, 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 हाँ भैया, दर्शकगण, आप सबका हार्दिक स्वागत है, अभिनंदन है। बल्लम चौकी नौटंकी आज यहाँ बलुआ घाट पिपरा बीर साना पहुँच गया है भैया। जना हमरे साथे कइयो कलाकार आए हैं भाई। भैया, बल्लम चौके यहाँ पलको, चोन्ने, हड्डे, गूंगा भैया सब हमरे सब बीच आए, सब महान गायक आया है सब। हम बारी बारी साहब सब के एक एक गायक रूबरू करावत है, जेकर गाना अच्छा लागे भैया पसंद करा, आनंद करा, उठावा। हेलो, माइक ये नहीं खराब चल गया है यार, घर लाइट मैन ठीक करेगा। हाँ भैया, बल्लम चौके उपस्थित हो। बल्लम चौके नाम है। जय श्री राम। जय। कहाँ से आया भैया सिंगर बन के? हम भैया आवत है वहीं लखनऊ से। ले गाँव जल्दी। हेलो, हेलो, माइक्रोफोन, हेलो। जय सरस्वती माँ। एक से बढ़कर एक दिखाला भैया कसम से माल तोरी ससुरारी में। बस आपके गायकी खत्म हो गई, अब जा सकत ही ना आप। पलकू हाजिर हो। भैया जय श्री राम। जय राम, का नाम है? भैया पलकू नाम। पलकू? क्या गाँव है? टोई टोई आटा के लोई धुआं कइले बा, आता धोटी धोटी मारे के मुआ टुआ कइले बा। जाए आपो भागे। चुन्नी हाजिर हो। वो तो बहुत छोटा है यार चुन्नी, तोका माइक कैसे करेक पड़ेला? देवरा धोड़ी चटना बा। भाग जा, जा। गूंगा हाजिर हो। गूंगा हमारी आवाज सुनत हा? गूंगा हाजिर हो। पहुंचा है कारीगर भैया। आवा। नगर से। जल्दी गावा। हाँ दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, जिसको चाहा वो बेवफा हो गया। भागा भैया, भाग भैया, माई नौटंकी है, खत्म होती है, धन्यवाद।